अबे साले, का करते बे हियाँ बैठ के? अरे का बा, गर्मी लागत है, कहीं बैठा रही। साले, आम के सीजन ही आटा चला है। आम खाए। चलिए आम तोड़ा है। लेकिन केकर के तोड़ा जाए? वो जौन बुढ़ऊ है ना। हाँ, हाँ। मैं तोड़ा जाए वही घर में। अच्छा, हाँ, जौन बुढ़ऊ अकेला है ना? हाँ। हाँ, चल, आप चल तो। ए बे, हाँ बे, हियाँ का करते थे? अरे माटी खोदे बाबू कह रहे हैं। चला साले, चला, आम तोड़े, एक अरे छोड़ा। यार, हाँ, पता नहीं, अब चला। चला। चला यार, जल्दी बगिया में देखिए आम उम जितना आम रहे, सब तोड़ ले पेड़ में के। एक आम ना छूटे के चाहिए, ठीक है भैया। चल बा जल्दी जल्दी, नहीं भाई, पता लागे और तेज घाम लागे। चला जल्दी जल्दी। ल्या, तरवा बाउंड्री करा दे बाटे बे। अरे, चाहे जौन करा दे, आज सारा आम तोड़ ले क्या बस खाली। वाह, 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 देखा नहीं, कनिया फाड़ ले आपन। हाँ यार। का बे? कुछ नहीं, तरवा फंस कराने। कनिया हुआ? चला। लाइन चला, लाइन सब नहीं। का जाने का करता है, हाँ? अबे, कितना मुआ फरा। कितना मुआ फरा बा। मुझे जाने दो। आज तो मजा आई जी। हाँ तो पूरा भर जा पेटी अपनी। चल। अरे ये, एक बात बताई? हाँ। हम तो कहते लिख चढ़ा खिला लेवा जा का आज अमवा। तो पहले तो के चढ़े अमुक पेड़वा पा? अरे यार, हम कहते करियो चढ़ा दी का? अबे! अरे, हमका ले, ए, हट! कहाँ गा? आम कहाँ गा? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। हमारे आम दे दे रे। आम। सबसे पहले हम देख लो का? ए, हमारे आम दे। काहे लड़ा रे बे, जिया में खा देते रे साहब। सबसे पहले वो आम देखी ने। अले इतना ढेर के आम परा, चढ़ के हिला ना ले जा। वो दिमाग ना काम भाई, तुम पहले ले जैसी। अबे हे, हाँ, अबे हाँ, हम दिखा दे, हट। पक्का कच्चा। हम दिखाओ, हम ना। अरे बाप रे। पाई गया भोसड़ी का मुआ। लाड़ खा लिया मोहंती। अबे सारे हमका पता रहा, वो खराब है। अरे चला, ई ना बताओ कितना नीक है। बोले के चल भी, घूमो चल भी, क्या चल भी? यहाँ चल भैया। अबे, ये सब क्या कर? ठीक रहे, चल के। चल, मैं रख के आराम से। अरे भोसड़ी वाले गणिये का खुद ही चलता, छोड़ के आ। यही नाम तो साला मादी हो है। चढ़ बे, चढ़ जल्दी। एक झोरा आम तोड़े बे। यार, तो थोड़ा ही नाम है क्या? अचार बन जाए। अरे बाप रे। अचार, हम अपने थे गुड़म्बा बनवाओ। हम तो इधर चढ़ रही, हमका ढेर आम मिल चाहिए। हाँ, तू आधा ले ला, पूरा हम ले ले। हैं? आधा तू ले ला, पूरा हम? हाँ। हाँ, तो ढेर आम खा ले। देखा ना, गड़िया फाट जाए। अरे यार, कुछ ना होए। आराम से, आराम से। गड़िया में ना धसवाया बस। अगर हम पर मेरे तो गाय मार ले कूद कूद के। अबे पहुँच गई हम तोड़े है। पहुँच गया सारे, जल्दी जल्दी हिलाओ ना, जौन पेड़वा आई जे तो मरबो करे, लाठी लाए हैं। सब हम तोड़े जितना फरा बाटा है। भोसड़ी वाले हम कहीं चढ़ाए कबनो नीचे की कहानी पे रहता है। हमारे ये गांड फटी पड़ी है, ये इतना ऊपर चढ़ गई, कबो इतना ऊपर चढ़ा ना ना। जल्दी जल्दी पूरा में और जल्दी अपनी जेब में हम भर लिए अपने हम। गिरे को। अरे बाप रे। तो साला बहुत नीच आदमी रे। यार, ये वो पाए हैं। हम तो तीन भी पाए हैं। और गिरा बे, और। और तोड़ बे। भोसड़ी वाले और लेवा मुँह मान्य ऊपर गांड फटी पड़ी है, तू और मांगता हम। कितना पाए हम खुशी रह जाती, मुँह बताइए नीचे। खा ले रे जल्दी जल्दी, ठीक है? जल्दी जल्दी खा लेते, हमेशा खातिर रहते जब देखा तब। एक एक हफ्ता चलाई तो पूरा खाए खाए खत्म कर देते यार आदमी। अरे सारे मारे यहाँ एकदम से नाश कर दे हमारे बहू। हमो रखावे का पता ना कान कौन कौन तोड़ तोड़ ले ले भाग लेता है। रुका चली आज जोन मिले ना, आज ये डंडो डंडो पीटिन डाला वो हमारे। चली बताई आज अगर मादर चोदे कौनो आम तोड़त मिल गए ना, ये बसवा डाल के गड़िया में भाग सकते। रोज रोज हमारा सारे बगिया काम पूरा एकदम मारता नाश कर देता है सब सारे। अब भाई चली तो आज जोन मिले आज इतना धोब, इतना धोब ना, परेशान हो गए। बहुत तेज सांस ला रही है। वाह। ई बुढ़ौना हियाँ का करता है? ई तो साला वही पेड़वा जेकरे में हमरे सब अमवा तोड़त है। भागा साले, ना मुतास तास सब बंद होइए। और उनका सबका जाए द साले इनका। अरे साले, इनका देखा चटावन का। ये सब तो सारे हमार लागत है कलमियो अमवा तोड़िन डरिए का। रुका त आज बताई। ओका तोड़ो धरिया वाला, बगलिया वाला, दुइ तीन झोपा। ना बे? हाँ, तीन के तीन के झोपा तोड़ा। सही रहे ससुर। इतना बड़ा बड़ा बाटे, तीन के झोपा ले तू लखा तनी तनी का हो। जल्दी तोड़ा यार तू। कौन है ये लोग? अरे हड़बल तू यार। कहाँ से आते हैं ये? ये यार देखा था बार बार आया था, हाँ। मुँह तय करके सही सब चल पर का लागत है पकड़े पड़े यार। पकड़ा का? अरे हटबा यार, पहले अब तोड़वा ली हम सही से। अबे तोड़ा चार गुना का ढेर की। का भैया? अरे नहीं दादा नहीं। अरे तोरे पेड़वा है? नहीं, तो हम आ रहे देखे कि क्या कहते हैं, बगियों के घूमत पर आया है। आप भी काट रहा था, हाँ। चलो चलिए सब। अरे। सारे कैसे पूछ के छुआ तोरे जिंदगी सारे। गलत हो गया दादा। ते सारे कैसे हिम्मत में तेरे आई मियाँ बगिया में का? इंडिया में बिन बिन। दादा गलती हो गई। बिन बिन? कौन कहा था हम बिन बिन? अरे दादा, गलती हो गई। चुप पहले तो। या मादरचोद एक मिला और रहा। अरे दादा, ओका छोड़ो, हमारा दोस्त है। उतरत बताई सारे। बुढ़ौना के का? अरे, तै उठे ना। अरे। तै उतर भोसड़ी वाले, उतर नीचे। उतरा सारे, उतरा जल्दी, उतरा बताई ता। उतरा भोसड़ी वाले बताई। अरे दादा, दादा, दादा। उतर सारे, उतर, उतर, उतर। अरे दादा, अरे दादा, दादा, अरे दादा, अरे दादा, दादा, कहीं टूट गए। अरे दादा, अरे दादा, दादा, हाँ। सारे, तेरे बाप के सारे? दादा हाँ? नहीं, तुमने कहे। तू, तेरे बाप के? नहीं। सारे ऐसे कहीं हागा खा के खाबी हागा? हाँ। हाँ? हाँ, खाबी? चल सारे खा। चल। अरे दादा, दादा, मजाक, मजाक करी ने। मजाक। दादा, दादा, मजाक करते हैं हम। मजाक? हाँ। सारे मजाक। हमसे दादा, हमसे मजाक कर दी? नहीं, दादा, ना चल, सारे आज न चड्ढी उतार के मारे, नंगा करके मैं बताई। चल, तहूँ चल, आओ। तो बहुत मारे हैं। हाँ, कहा रहा सारे, अमवा हमारे ऐसे कहा रहा था, तोरे सब कहा रहा था। बताओ, इतना मेहनत से सारे आम लगाए, आम हमारे थोड़े चल सारे। आज देखा, आज कैसे लतियाई थे। चल, तहूँ, रात भैया मारे दादा। भैया मारे दादा, चल, चल, कहाँ भाई, चल, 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 चल। अरे दादा, अरे दादा, दादा। बहुत आम चुरावत रहे ना। अरे आज मत करो ना होगा। दादा, अरे, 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 बस करा। आज के बाद हरामी आम तोड़े जाबी? ना है, हाथ जोड़ दे, कबो ना हुआ हम। हाथ जोड़ा सारे, चाहे गोड़ जोड़ा। आज इतना लतियाऊ ना। दादा, दादा। अरे, मारे हमारा पूरा आम, पूरा बगिया का आम नाश कर दिया सारे। तोरे बिटिया कसम, आसमान न तका। बिटिया कसम? अरे दादा, अरे, बिटिया कसम खाबी रे? हाँ? बिटिया कसम खाबी? नहीं, दादा। आज सारे दोनों मिला के हम बांध के मारिन डारा, देख। दादा, दादा, बताए देते हैं। दादा, सारे, दादा। मार दे, कतई बताए, दोनों मिली के। अरे बाप रे। आज के बाद जा भी हम थोड़ा है। नहीं, नहीं। सारे आज के बाद दिखा के ना चाहे, कहाँ गई तीसर का? ये साला, यहाँ खड़ा, रुक तो है, पता नहीं। अरे, ते यहाँ खड़ा है, मुर्गा बन। का? तेज से बोल, कुकड़ू, तेज से बोल। कुकड़ू, कुकड़ू। सारे मुड़िया नीचे का ये बोलबू? कुकड़ू। आज के बाद आम तोड़े जाबी? नहीं। पिछवाड़ा उठा, उठा दो। अरे साला, ये तो भुसैलन जाके गिर गया।